फुलगेना, अब हम बड़की अम्मा गोहराइत है, यही खातिर तुम्हें बड़की अम्मा के लगे लइके आन है। बड़की अम्मा, ओ बड़की अम्मा, बड़की अम्मा। कौन हुए रे? मार नटई फारे डारत चिल्लाए चिल्लाए के। अरे बड़की अम्मा, हम कल्लुआ हुई, कल्लुआ। अरे अइबो तो देखो केका लइके आन अपने सथवा। अरे केका लइके आयो रे? लाओ देखी तो। हाँ? हाय रे मोरे दादा, हाय रे मोरे बपई, ई का कीस रे कलवा, ई का कइ डारिस तू? अब बड़की अम्मा, यस है ना कि अब तू पुरनिया होइ गई रही, खाना बनाते हो ना, वो हमसे देख नाहीं जात रहा, तो हम सोचन कि काहे ना हम फुलगेना कहाँ लिहा चली। करी कुछ न गाड़ू, तोर भगते माई लूट के लिहा जाही, का कइ डारे रे? अब फुलगेना माई जान पइहैं ना, तो कोर्ट कचहरी का चक्कर कटवा कटवा ना, तहार जूता चप्पल खियाए जाए। जूता चप्पल तो खियावे के तार हथवा गोड़ टूट जाए भगवती गाड़ू। और तो और दादा, अब जो कहूँ झिनका जान पइहैं ना, तो देखो कौन तमाशा होए। अरे फुलगन्ना हे, तोरे नाई तनिको डर लाग, तोरे दीदम डर नाई है, ई नाई सोचियो चक्कर कि काव कहिहैं बड़की अम्मा, काव कहिहैं झिनका, और काव दुनिया समाज कहे। हे बड़की अम्मा हे, हम रोकत रहे, लेकिन यही नाई माने है। हम कहन ना कि ना करबे हम अबहीं बियाह केहू बिना मर्जी का है, लेकिन ये नाई माने। कहिन चलो चलो बड़की अम्मा लगे रहा जाए, वो बहुत नीक हईन। हे करिक्कू हे, अब चुपचाप ना तू फुलगन्ना कहे उनके घरे कह के आओ, नहीं तो हमसे बुरा तुम्हें केउ मिले ना, एका जाने रहो। दादा का हुए, दुनिया समाज में है हमार नकुना कट गए। यह सब कहे ना कि कल्लुआ वही मोटकी के लगे रहत रहा, मोटकी एका समझाए नाई पाए। एक काम करो, तू चुपचाप ऐसे निकल लियो, नहीं तो फिर बताए दीथे तुम्हें, मारिन डारब हम। करिक्कू भगवती गाड़ू, मारो तू लोपा लोप कइ दियो, एक्को चक्कर के पूछे जाचो नाई गयो, फुलगेना से तू बियाह कइ लायो, और ये तीर एक चप्पल होइ गयो कि आए के मुहारे के खड़ा होइ गयो। हे बड़की अम्मा, गलती तो होइन गवा हमसे सबसे, लेकिन जब हम अपने घरे जाब ना तो हमार अम्मा हमें मार डरिहैं, रहे ना देहैं। एक काम करो ना बड़की अम्मा कि तू अपने घरे हमें राख लियो, तुम्हें हम मान सहित करके बनाइब खवाइब, बड़की अम्मा तहार सेवा करब, हाथ गोड़ मीजब, लेकिन अब हमें यहीं राख लियो। नहीं, नहीं, हम राख ना पाइबे तू का। तहार महतारी बिहान ही चार पुलिस लेके अइहैं, हम कौन जवाब देबे उन्हें बताओ? और ये दुनिया समाज के हम कौन जवाब देबे? अरे, ई करिके भगवती गाड़ा के दीदम डर नाई रहा, तो का तोरे दीदम डर नाई रहा फुलगेना? ई बताओ, जैसे कलिया सब जान पाए कि कल्लू यही में किहिन है, तैसे आए सब हमरे मुँह थू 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 करे, जेकर मुँह नाई देखे, जेकर हम गोड़ देखब। ए बड़की अम्मा हे, फुलगेना कहत रही कि बड़की अम्मा इतना परेशान होत है, इतना काम करे पड़त है, देही से इतना भारी है, बनावत खावत है सबका, आज से हम उनके सारा काम करबे, अब जाए न दियो अम्मा, अब हम सब यहीं रहबे, ए बड़की अम्मा मान जाओ। ई बताओ, न पंडित बुलाए रहो, न नाऊ बुलाए रहो, अपने तू सेंदूर भर के मंदिर पे लेके चला आए हो। दुनिया समाज समझे कि कल्लू बियाह किहिन है, अपने घरे की एक बूंद पानी न पिए, जानो। चिंकिया के बप्पा, ए चिंकिया के बप्पा। का हुए रे? अरे तनी भर मजे बोलो, हियाँ आइबो, देखो का किहिन है ये सब है। हाँ? अरे सारे कल्लुआ, ई का किहिस रे? अरे बड़के बप्पा, बियाह किहन है और का? ई कौन बियाह हुए रे? अरे तय भय हुअत तो बराती जाइत, दुइ जून के पूड़ी खाइत और कुछ माड़ो हिलवाई पाइत, कुछ खवही पाइत, अरे कुछ नियक चार इधर उधर के पाइत। ई कौन बियाह हुए रे? जब कुछ पइबे नाई किहन, ना कुछ खाबे किहन। तुम्हें भगवती माई लूट के लिहा जाए, नियक चार कहीं परा है, ई नाई देखते हो कि देखो लड़को काव कइ डारे। अरे फुलगन्ना माई जान पइहैं ना, तो जुरते अब्बे रपट लिखवाए कहिहैं। और यह जाने रहो कि दुनिया समाज में है जौन तमाशा बने हमार सबके कि का बताई। और तुम्हें तो खाली पूड़ी के परा है, अतना तू ललचाहा भगवती गाड़ू नहीं के। अरे बड़की अम्मा, तू नाई जानियो, ई फुलगेनवा ना अपने अम्मा के कुल गहनवा चोराए लाई है, रुपया पैसा चोराए लाई है अपने सथवा। तब तो तू बहुत बढ़िया किहो कल्लुआ, जौन फुलगेना से बियाह कइ लायो। कम से कम लक्ष्मी आइन, और अपने साथे लक्ष्मी जी का तू लइके आइन। राम दे कहे त चिंकिया के पप्पा, तोहरे ऊपर अतना रिस लागत है हमरे कि का बताई, जैसे तू अपना रहो ना, वैसे लड़कनों कहिया सिखावत हो। यह जाने रहो बड़की अम्मा कि जब हम जियब तो कल्लू के साथे और मरब तो कल्लू के साथे, चाहे अपने घरे रखबो चाहे ना रखबो, हम चाहे जहाँ चले जाब, लेकिन हम कल्लू छोड़ के ना जाब। अरे बड़की जीजी, एक ठो बात जानियो? का रे चमेलिया, हम तो नाई जानेन। अरे बड़की जीजी, कलुआ फुलगेना के लइके भाग गए। पूरे गउँवा में यही मेर फैला है कि जैसे आग फैला हुआ है। अरे बड़की जीजी, लुटावन के अम्मा, खिलावन के अम्मा, चैतराम के अम्मा, सब जनी वही इमलिया के पेड़ों की तरह खड़ी बतुआत रही कि कलुआ फुलगेना के लइके भाग गए। एक काम करो चमेली, हमार मन नाई है, फालतू का ना इधर उधर के बात ना बतुआओ हमसे। अरे बड़की जीजी, तू विश्वास न करबो, यही मेर गउँवा में अपने कांड होत है ना कि सोची तो तुसे काव काव बताई हम, समझिन में नाई आवत है, अतना कांड होत है। तुम्हें केहू लगे जाए के बैठ के सुने जरूरत नाई है, अपने सामनवा देखो। हाँ, अरे मोरी मैया, अरे बड़की जीजी, ये दोनों जने तो तोहरे घर आए खड़ा होई गे। हाँ, अब तू ढेर मुँह ना बाओ, घर के लड़के हो, ज्यादा मजा ले जरूरत नाई है। अब ई सोचो कि इनका दो जन का का करा जाए हम सब। अरे हमार बड़की जीजी, गाँव भर में तो यही मेर चुरत है ना कि जैसे भात चुरत हुआ है। अब हम का बताई कि इनका सबका का करो और इन्हें सबका कहाँ लुकवाई दियो। अरे फुलगेनवा, तहर माई कहाँ है रे? बड़की अम्मा, हमार अम्मा गई हैं न मामा हियाँ। अच्छा, अब तू एक काम करो, फुलगेना, तू हमरे घरे रुक जाओ और कल्लू जाए अपने घरे। कौनो मेर तोहरे अम्मा कहे समझाइब बुझाइब कि भाई गाँव का मामला हुए और इधर उधर भागे बेड़े रहे, ई काम ना चले। जब एक दूसरे कहिया पसंद करत है तो कौन फायदा है कि इधर उधर भागे? इससे अच्छा है ना कि इनके सबके ब्याह गौन करवाए दीन जाए। कल्लू, जौन तोहरे बड़की अम्मा कहत हिन ना, वह बात तू दोनों जने मान लियो और भिन्नही होते ना चला जाए विधायक हियाँ, उन्हें घरे ई सब बात रखा जाए और जौन फैसला वह सुनइहैं वह मान लीन जाए। बड़की अम्मा, चाहे विधायक जी के हियाँ जाओ और चाहे प्रधान जी के हियाँ जाओ, बस कुल मिलाए के यह फैसला होए चाही कि अब हम अपने घरे लौट के ना जाबे, हम यहीं रहबे। अब हमार बियाह होइ गवा है बड़की अम्मा। जवन बतिया तू आज कहत हू फुलगेना, यह बतिया तुम्हें बिहानो कहे के परे, जो बदलियो ना तो फिर ठीक ना खाए। हे चमेली काकी, सूरज भगवान पूर्व से पच्छू हुए लगिहैं ना, लेकिन हमार बात ना बदले, जौन हम कहने ना वही पहिया अटल रहबे। अरे बड़की जिज्जी, जो झिनका जान पइहैं ना, तो यह जाने रहो कि हमरो सबका खैर नाई है। कल्लू फुलगेना तो मारी डरिहैं। अरे नाई रे नाई, कौनो मेर समझावा जाए झिनकी कहिया और का। हे बड़की जिज्जी हे, कौनो बात सुनियो है, पूरे गउँवा भर में फैला है कि कल्लू फुलगेना भाग गए। अरे बहिनी, यहो भतार काटी यही लागे फाट परी, अब एका कौन मेर समझाई हम? अरे झिनका, वो दोनों जने भाग के कहूँ नाई गए हैं, दोनों बियाह किहिन है, एक दूसरे पसंद करत रहे तो का हुई गवा? ई कौन मेर तू बोलत हू बड़की जिज्जी, कैसे जानत हू कि ये दो जने बियाह कै लिहिन? अरे अपने सबके सामने तो दोनों खड़ा है, कहत है कि बिना तोहे सबके आशीर्वाद के हमार बियाह ना पूरा हुए, वो दोनों भाग के कहूँ नाई गए हैं। ई का कियो छिनगाड़ू, भगवती माई तुम्हें लूट के लिया जाए करिक्कू। ई का कियो तू, अब हम कहाँ मुँह देखाइब भगवती गाड़ू, हमें दुनिया समाज में मुँह देखावे लायक नाई छोड़ेउ। अरे काली मैया, डिहवार बाबा, हमें यही लागे उठाई लियो। ई करिक्का हमार काव कर डारिस, हमें दुनिया समाज में मुँह देखावे लायक नाई छोड़े भगवती गाड़ा। हे बड़की अम्मा हे, समझाए लो हमरे अम्मा कहिया, यही ना ना कहे। देखो झिनका, जौन होइगा ओके तो टार नाई सका जात है, और घर आई लक्ष्मी का अपमान नाई करे के चाही। जौन आगे का रसम होत है ओके सब तैयारी करो, और ये सब मेर के ना करो, कैसे जौन होई गवा उ होई गवा। हाँ, हाँ, झिनका, तोहे बड़े जने सही कहत हे। नाई हमार बड़की जीजी, ई कलुआ भगवती गाड़े का माफ न करब, चाहे जौन हुई जाए। ई हमार नकुना कटवाए धइ दीस दुनिया समाज मइहाँ। हम कुछु न करबे बड़की जीजी, तार जौन मन करे जौन